भीतरे भीतरे खोआ कूटी। जा, भागा यहाँ से, हट जा तो। ओ देखा। बाबू देखत है। हे ले नहीं सबके। देख ले ओ नहीं पकड़, ओनहु निकल। देख ला ये। हरे राम हो राम, छुट्टी में सरवा ज्यादा टुनवा होई गवा का? चला, बहुत दिन होइ गए गाना गाए, गाना गाए ले। इज्जतिया घरवा के होता नीलाम राजा जी, इज्जतिया घरवा के होता नीलाम राजा जी, पतोहिया घूमल चाही मलनीपुर बाजार राजा जी। हरे राम हो राम, हरे बप्पा हो बप्पा, सरवा गर्मी के नाते एकदम जीव कांपत है। हे बाबू। का रे बचइया, इतना सज बज के कहाँ जात है रे? बाबू, महंगाई इतना बढ़ गई बाटे, जानत है घरे रहे से कौनो फायदा ना बाटे। मेहररुओ रोज हमें परेशान करे, लाली, लिपस्टिक, पाउडर, क्रीम मांगत बाटे। खेत बाड़ी देखत है, यूरिया डाई ना आई ना आग धाने में, सोचे परेशान है, चली कमाई के देई, खेती बाड़ी ढंग से होए। तोहूँ बीमार रहत हरदम, दर दवाई तोहर चलत बाटे, पैसा देई तोहरो दर दवाई होए। का रे, ई माई क लियाइ जात है तै, त एक्कौ रुपये तै हमें लगे भेजबे? तोर कपड़ा लत्ता धोई का ई? बतउबे? आज हमार सेवा करे के समय आए, तू सब चला जात है लियाइ के परदेस मेहरारू के। जा, चला जा, देखी थे। हम कहे बाबू ओके लियाइ जात ही परदेस एकरे मारी, हम 12 घंटा ड्यूटी करीत, परेशान होइ जाइत है। हमरे लगे रहे, कम से कम बनाए खियाए, कपड़ा लत्ता धोए, आसान रहे एकदम, हमें कौनो टेंशन न रहे, हमहू ड्यूटी पानी करब आराम से। आराम से पैसा भेजब, आराम से तू रहबा, खेती बाड़ी होए, ढंग से रहबा, कौनो दिक्कत न रहे। ओके हमें लियाइ जाए दे तू। इतना उमीन चौमीन ही चापत रही, उनते खुल्लम चापे। हमहू जात रहे बजारे, कहत रहे, "हे बाबू, एक दोना महू क लेता है, खियाल करे रहा।" अरे हे राम हो राम, का बताई, जा। हम कहे, अगर तोहे नाराजी होए तो राहे दिन न लियाइ जाई, तोहार रहा ही बुढ़ाई में सेवा सत्कार करे, हम चलब जे झेल लेब जैसे मन कहे झेले के। तोहे अगर दिक्कत, अगर खुशी मन से कहबा लियाइ जाब, और ना कहबा तो न लियाइ जाब। का रे सारे, तोर मेहरारू है, चाहे लियाइ जो, चाहे जिन लियाइ जो। ठीक बा? हम जिन डींगई, हमार मूड ऐसे खराब बाटे। जो लियाइ जो, हट। तब बाबू चलत है। अच्छा जो, आशीर्वाद देत है, देख लवंडिये वंडी बाजी जिन करे, ठीक बा? अच्छे से रहे, चार पैसा कमाए, महू क दे। नाही बाबू, हम ऐसन ना है तू जैसन सोचत है, हम चलत है। चल, चल, ठीक बाटे। तू धरत हऊ, जा, चुम मार के अपन खाओ, देखा लीवर ऊबर जिन कमजोर कइ लहू तेल मसाला से। हरे राम, गर्मी के नाती सरवा एकदम गाड़ी जू निकरत है। देखा, देब्बर नहीं रखे, डगरे में जौन मैदान करई वाला रहा, एकर रखे चाहे बाथरूम के लगे रखे भाई। चल यार हो। हरे राम, पानी के नाती एकदम सरवा नटाई सूखत है। कहाँ गए रे चुटिया? अरे आओ रे जल्दी, देखत है एकदम पानी के मारी एकदम नटाई सूख जात है। का रे, का बा बुढ़ऊ? घर में का करत रहे तै? काहे बरधक ना अल्लाह ता? रुक, रुक, हमहू तोरे लगे आ जाई। हाँ, हाँ, आ जा। छोट लागत है चपक जा हमरे लगे आई के। बहुबा जिन बतलाऊ, वो छोट पट रहे, हम कहत ही। देख लो। वैसो हमसे नान है के बाटे। आ कैसन चुटिया चुटिया कहत रहे, हमार नाम स्वीटी है, चूटी बा। हाँ, चल वही है, जवन जवन सही। अब उतना कहा ना यार, पुरनिया आदमी है, बोल ना पावत है, एकर फायदा उठावत कैसन है। हिला ता, कपकपी लागत का तोरे? बुढ़ाई गई, हिली नट का डोली। हिली नट का डोली। अब काहे अल्लात रहा, हमें ई बतावा? अरे जो एक लोटा पानी लेके आओ, देखत एकदम नटाई सूख जात है। जो जल्दी जो। हरे राम हो राम, रट के बैठ ले, देखत है घामे साए है। का रे तै सुने कि ना सुने, खड़े खड़े मार मुँह देखत है। जो एक लोटा पानी लेके आओ। काव ले आई तोहे बरे? अरे पानी लेके आओ, देखत है नटाई सूखी बा। तो नौकरानी है का कि तोरे बूढ़क नौकरानी है हम? काहे खातिर पानी ले आई? केथा बुडू तुमका लियाई का है? कामे धाम करे बुडू लियाई आई है ने। अच्छा, तो मैं नौकरानी बना के लियाई है हमरे घरे से? अब काहे पानी हम देई? सारा सुख सारा मजा उन्हें करवावत हा और चली गई परदेस कमाए, आ हियां हम तोहर जो है, तोहे पानी दे, तोहर कटाई सूखत या है। तोरो जाइक मन बा बतावत है, तहूँ भेज देबे, तहूँ अपन में सेडू लियाई चली जाए। मैं जेडू लियाई चली जाए, तोरे का औकात है तू भेज देबा? मन से दुख साथे हमरे। सुनाए जिन हम यहीं। नाहीं तो का करबा, बुढ़ाई दाई। बलाई। तो चोकरे जिन बताई देता ही ना उछड़े ढेर। अबे मैं जनते ना कौन पता हुई तोहार हम। हाँ, जो लेके आओ, पानी लेके आओ, एक लोटा पियाओ पहले, देखत है नटाई सूखत है। जो। नटाई तहार सूखे चाहे सुलुक जाए, हम पानी तोके ना पियाउब, समझे का? अपन लइ ले, भर ला पानी, पी ला। लेत आओ जल्दी, इतना ही कहत है हमसे बुरा कब होए, होए ना। आज पानी ना लेके आई, तो आज बरसे गोजी, इतना गोजी बरसे, कहे बात नाहीं। हरे राम हो राम, हरे बप्पा हो, जल्दी लेके आ रे। ओकरे साथे रच के गुड़ो लेता आए देसी वाला। हम इंतजार करत ही खटिया पे। हरी बप्पा हो, सरवा कहत रहे एक टाली माटी गिराए दे, देख समतर कराए दे। अबहीं रच के गिरा होइत ही। बहुत गर्मी पड़त है, राम हो राम। यहीं खटिया चलत ही बैठब। जल्दी लेके आ गुड़ऊ रे, सुनत है कि नाहीं? चला वजिए पहुँच गए होबे करे, ऐसन बात ना यही कानी कोतर हो जाए। जय राम। अरे भैया जय राम हो। और भैया? अरे ठीक, बैठे रहा, बैठे रहा। अरे बैठे भैया, और? कैसे बाटा? सब बढ़िया भैया। बढ़िया बाटे। और बता, और बतावा। ठीक है बा, बेटवा। हम कहे हाल चाल लेहे आई, बहुत दिन होइ गए। चला अच्छी बात है भैया, मिल गए यार। अच्छा, अच्छा। और बेटवा उटवा कैसे हैं भैया तोहार? हमार तो ठीक है, तोहार बेटवा पतोह का करत हैं? अरे हमार बेटउआ। हाँ। अबे काल नाहीं परउए गा है। काल नाहीं परउ? हाँ, बम्बई गा है भैया। अच्छा, अच्छा। हाँ। का, और दुल्हनिया? दुल्हनिया को लिए चला गा ना। तोहार होइ गया, तब का दे तोहे कमाई धमाई के, ओके ना कहीं भेज दी है। अरे नाही देहिन राजू, कहे है, चार पैसा अपनो रखा, चार पैसा महू दिहे, चार पैसा अपने मेहरारू दिहे। अरे का बताई, जे जे मेहरारू लियाई जाए 50,000 महीना कमावई, बचत ना आए कुछ। रुका भैया, ऊपर गोड़ कइ ले, पहले बतावत ही। अच्छे अच्छे तुमका बतलाई, टाइम ओइम बा ना तोहरे पास? बा, बतावा, टाइम बा। बस भैया, बस। चला बतावा। सुरती उरती ले या भैया? नाही, सुरती छोड़ दे। बनावत है, बनावत है, खाई ले। रुका रहा, रुका रहा। पतोहिया चुरौटिया लेता है रे। वही देख हमरे मुड़वा टेढ़ा होए। चुनौटी लेके आवत है पतोहिया। अच्छा। एकरे बाद तब वहाँ सुरती उरती खा लिए तब जाया। और बतावा भैया, धान ओने पानी वानी होइ गया? धान पिसान कुल ठीक बा। अरे राम। और बड़की पतोहिया? बा घर में बा, वही पानी मंगवावत है ना। अच्छा, वही से? वही से पानी दाना, वही से मंगवावत है। सेवा उवा करत है कि नाहीं? अरे पूछा जिन भैया, का बताई। दुबरान जाता इतना, बीमार हो गया है का? अरे भैया, इतना बढ़िया सेवा कर देत है ना। हाँ। एकदम मना खुश हो जात है। अच्छा, मना खुश हो जात है? जितना सेवा करत ससुर महीन जानत ही ने, का तुमका खोल के बताई। हाँ भैया, बहुत बढ़िया सेवा करत, दिन रात हमार गोड़वा, हथवा कुल मीजत रहत, मुड़वा, हथवा। तब का चाहे, तनी मैगर पतोह पाई गए है। अरे राजू, कड़ुक तेलवा गरमाए ने, हाँ। लेके आवत एकदम ठुगनी उगनी बढ़िया करिया ही ओरिया ही लगावत भैया, एकदम मिजाज टनटनाए जात तो तोहार जिंदगी स्वर्ग होइ गई। बस उहे चाहबे करे भैया। कैसे तुमका हम बताई, हमें गरियावत है, मारत टेटुआत है, अब इनका हम कैसे बताई? कहत रहे चली हम जौन हो कुछ काम बाटे। जाबा? इतने बुलाए हैं। अरे सुरतिए खाई ले। नाही, का अच्छा, चला ठीक बाटे भैया, मिला हमसे फिर बाद में ना। जय राम, जय राम भैया। राम राम भैया, राम राम। आया? आउब, आउब। फिर आया भैया, घूमा टहरत, बहुत दिन बाद एनहु सब मिल जात हैं हमें। हरे राम हो राम। हरे दिना में सूरज उगे, रतिया में तारा। हरे दिना में सूरज उगे, रतिया में तारा। हरे राम, सरवा सांस फूले लाग, का बताई। अरे बप्पा, बप्पा, अरे सरवा जाए सूंघनी सूंघ ले भाई, नहीं तो हियाँ वहाँ टपक जाब। हाँ, अरे देखा, बोरिया है फेंके हैं, अब वहाँ कोटा वोटा आने जाए के रहे, बोरिया मिले ना कहीं, बाबू बोरिया ओरिया बा ना, बुढ़ाई जाए हम वहीं करे के पड़े, कहीं लेट ही। हरे राम, हरे राम हो राम, अरे राम हो राम, कवन टनटनाएस हो। अरे चड्ढिया वाला चैनिया कहाँ बा? हेलो। हाँ बाबू। के बोलत है बच्ची? अरे लड़कियाऊ बोलत है तोहरे। हाँ बोल भैया बोल। तोरे खाता में 2000 रुपया लगाए है, जाके निकाल ली है। 2000 रुपया लगा है हमरे खाता में? हाँ, ये वहीं भेजे है। चल ठीक बटवा, ठीक बा बचई, हम जात है निकाल लेत है, हाँ। तबीयत पानी ठीक बा न? हाँ ठीक बा, तो तोर मेहररुआ कैसे बा? मेहररुआ त हमार ठीक बाटे बाबू, कौनो दिक्कत नाहीं बा। अरे खात है कि ना चाउमीन छोला? हाँ, हाँ, चूना लगावत है? हाँ, हाँ। अरे ससुर, हमहू रहे कहत रहे, बुढ़ऊ देखे रहा, जात है बजारे लेत आया। चला चल ठीक बाटे, हम जात है बैंकी पे। ठीक बाबू, रखा दे, जात ही कामे पे। चल ठीक बा, ठीक बा, रख। ससुर के नाती या, 4 महीने से गए हैं, 6 महीने से। अबहीं 2000 रुपल्ली भेजेन है। चला जाए दे, भेजे तब 2000 रुपल्ली। आवइ घरा, तब बताई तुमका। चला जाई पहिले अग्गा बैंकिंग पैसवा निकाल ले, नहीं तो भाई फिर अपने लगा मंगाई लेता। ओकरे लगे सरवा पता न कवन सिस्टम निकल गवा बाटे, मंगाई लेता। हरे राम हो राम। सही ससुरवा नाम करे बुडू खाली 2000 रुपये भेजे रहा। अब इतने हम आपन खर्च चलाई, अपने मेहरारू के देई, पतोहू के देई, बेटवा के देखी, अपन दवाई दर्पण करी। का बताई, एकदम जिंदगी नाश कइने आए ससुर हमार। हरे राम, चैनिया सरवा उतर के का रे। हरे राम हो राम, अब बुढ़ाई जाए के चलाए, अब जाए हम ना चढ़ाई। हरे राम, स्टैंडवा सारन बेटउवन तोड़ के रख दे हैं। चकरोटे चकरोटे एकदम मुखी रहरी चलाए चलाए सारे न बिगाड़ ना आए हैं। बुढ़ाई जाए एक ना छोड़ सकेन साइकिल, बाबू बुडू छोड़ दे। अरे पप्पा हो, हरे राम। चला, हाउ रे, हाउ, हाउ। चला, जाए दे, वहाँ खड़ी करब। टाइम बा ना अपने पास। जल्दी जाए, गर्मी के नाती एकदम सरवा 2000 रुपये पाई जे वहाँ गम गल जाए गर्मी के नाती। हरे राम हो राम, जेबुआ में बा ना? हाँ, अरे पप्पा हो बा। हरे राम, अरे पप्पा हो पप्पा। ए बाबू। का पतोहू, का बात है? कैसन भैंसी के नाई चौकत रहत है? का बात है? कहाँ भैंसी के नाई चौकत है रे तोरे नजर में हम? बोलबे? कहत रहे ना। हाँ, बोल। हमें कुछ पैसा चाहिए। पैसा वैसे बा नाई हमरे लगे, जो अपने मन से दूस मांग। देबा कि नाई पैसा हमें? नाई हमरे लगे पैसा उसे। है ये, अबे है ये। पैसा 2000 रुपया है ना, निकाल के लिया आवत, हाँ? के तोसी बताइस रे 2000 रुपया आई है? हम सुनत ना रहे का? 1 रुपया नाई पा, 2000 रुपया में का उखड़े वाला बा हमने के? झूठ जिन बोला ना, तार चश्मा निकाल के मैं फोड़ डालब, जान ले। अरे तब का देखबे करब बे? आ रहे आम दिखाए लड़की, रहे लड़के दिखाए लड़की। अरे जौन बापा। कहा थे उतने खाली बतावा, पैसा द्या। लिया बदे निकाला। कैसन पैसा रे? रुपया निकाला। अरे जौन तोहार बेटवा गहा है बम्बई कमाए, पैसवा देहेन है, तोका देबा ना का हमें तू? तोका हमें दे चाहे पैसा, ते हमसे उल्टा बेड़ी मांगत है बुढ़ाई जाए में, हाँ? ज्यादा देखा फचर फचर जिन करा, समझे? घर के खर्चा चलावे वाला के बा, तुहिन बाटे, हाँ? हम मन से 2 रुपया कमाते, खाली तुहिन के देते ना। बात ना 2000 रुपया, हमें लागत है न जाने पतोहिया, लेके आवत हूँ बैंक में, जे देख जेबुआ काट लेन है, देख, ते विश्वास ना करते हैं ना बुढ़वा के ऊपर है, देख, आ देख, सारे लई लेहन, लई लेहन सारेन। का बताई रे बप्पा हो। आई बतावा। लूट गे, बर्बाद होई गे राम। अरे ससुर। तू बर्बाद हो जे, तू निपुर जे, तबे ठीक बाटे। तोरे हर हमेशा उ छुन्नी छाई लेथे। हट जे। त एको रुपया हाथ ना तोरे। पैसा हमार गायब होई गो बाटे, हट जे, एकदम परेशान हो चुका है। अरे बप्पा हो। तो कैसे न, कैसे पसरा जाता? उठा पहले हमसे बात करा। का बतिया है तो बतौबे? ओलरा जात करने का गधा है। का बात है बताओ। तू बतावा, हाँ। तुम्हें कहा 2000 रुपया भेजे ने? पूरा 6 महीना उन्हें गए होई गवा, हाँ, और हाँ। खाली 6 महीने में तुम्हें 200 रुपया, 2000 भेजे ने। चला, हम तो यही बतिये कहे रहे, जब जात रहा, दुई पैसे हमें दे, दुई पैसे अपने मेहरारू दे, दुई पैसे तय रखे। हे बुढ़ऊ नदी गाड़ू, उन्हें 6 महीना होई गवा, मोटकी भैंसिया के लियाई गा, खूब हुआं चाट चाउमीन खियावत है। चल जाए दे, ओकर लीवर गड़बड़ाई जाए, टेंशन जिन ले। हमें चिंता होता है, कहूँ तोहार लीवर न गड़बड़ाई जाए। अरे हम तो बुढ़ाई गए, हम कंट्रोल कर लेब, चल दे, हम खाए के कंट्रोल कर लेब, भले कुछ जवान बाटे। देखा तोरो कोठा एकदम कमजोरे होई गया है। अरे चल, हम तो बुढ़ाई गए है, अब तो देखत है एकदम पतील उतील हो जात है, तो उन्हें खाना पीना सही देते ही नहीं है, नटाई उटाई कुल बैठ जाता है बुढ़ाई जाए में। भगवान करे तोहार नटाई बैठ जाए, तू बोली न पावा। सटक जाए तोर नटाई में कुछ जाए के। चल तोरे मन बाटे, हम सटक जाए, मर जाए बस। बेटवा के चढ़ावत है, बेटवा के उतारत है, हम देखी थी सब। अच्छा, तोका का चाहे, का चीजी बुझू, ते गुस्सान रहत है हमसे, ते हरदम गरमान रहत है, हाँ? नया खून है, गरमात हूँ हमसे। ना, तोसे हम खुश रही का? तू का हमरे लिए कह दिया, जब तोरे से खुश रही, तो देख के हंसत रही, ही, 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 बाबू बड़ा अच्छा है हमार। इतना सोगर मनसेधू पाई गया हूँ, तब खुश ना आई हूँ। तो मनसेधू खुश है ना, तोसे ना खुश है। हमसे का खुश रहबे रे? अपने मनसेधू खुश रहबे, हमसे खुश रहबे? तू सब बात छोड़ा, पहले हमें ई बतावा। हाँ, बोल। 6 महीना से कमात है, हाँ। कैसन तोहे 2000 रुपये देने? ये बता दे हमें बस तू। आखिर तोरे पास दिमाग, अपने दिमाग से कबो सोचे, हाँ? इहो बतिये ते सही कहत है रे, हम होग मखनसू कहत रहन। अरे भैया, उनका होई 6 महीने गए परदेस में 20-20 हजार रुपये कमात हैं। हम कहे भैया चला 2-4 हजार रुपये कमात होहिन परदेस में, पता नहीं सरवा कवन काम करत है, करत होई भाई परदेस में पैसा ज्यादा बाटे। ते सही कहत है। ते अच्छा बताओ। हे बुढ़ऊ सुना। हाँ। तोहार बेटवा ना तुहैं पढ़ावै, तोहार पतोह तुहैं पढ़ावै। हाँ, तू पढ़ा, लेकिन हम ना पढ़ब, समझ्या? हम बहुत पढ़ी लिखी अही। ई सही कहत है। हाँ। तबे तोका लियाइ का आई है न रे, तै पढ़ी लिखी है, तबे तोका पसंद करके लेके आ रही है। अरे हम सब परदेस में गए तो बोला रुपये छल्ली मार दे, छल्ली, तो ऐसे रुपये तुरंत पूरा हाँक दे। 6 महीने जोड़ 20,000 रुपये, कितना भारी? 6 महीने जोड़, जोड़ जल्दी जोड़, हमरा नाहीं आवत गुणा भाग। हाँ। हे बुढ़ऊ, लेकिन हमहू ना पढ़ी है, हमहू ना पता। का रे, तोका हम पढ़वैया लेके आ रही है, ते पढ़ी लिखी है, यही खातिर लिया का, जोड़ जल्दी। हाँ, हाँ, उ ना, हाँ। 6 महीना के 1,20,000 होई गवा। 1,20,000? तब का? और का? अरे तू बुढ़ऊ 50,000 देहे होते न तब्बो कहा, तू 2,000 दे देन, तू ही खुश हो गया, लुंगी उठा के चल देहा। अब तो हमार बेटा ना हमें भेजे बाटे। ससुरवा का बताई, जेबवा काट लेहन बैंकिया में, देखत है, 2,000। जेबवा भले काट लेना दी गाड़ू। के? बुढ़ऊ दहिजरू के नाती। के सिवा रे, हमार कपड़वा ते फाड़ दे है। हमार जीव जराई अब हम मारब तुमका 20 हाटा। अच्छा? लाठी उठौबा? सीबे ते। पतोहू के ऊपर लाठी उठौबा? हले ले, हाँ? हले पकड़ जो अब्बल सीखा फाड़ दे भाई, बुढ़िया देखे चार गाड़ी हमें गरियाए। कहाँ गए हम बुढ़ऊ? बंद कर दे अपन, बताई देता तो ही हम। हरे राम हो राम। अच्छा, चल। तू खाली हम्मे ना, हमरे मनसेधू बेवकूफ बनावा, मोटका के और ओका भैंसिया के ना बनाई पउबा। चल ठीक बाटे। हाँ, हम जात हई, समझा? जो। हाँ। हट जी। तू अपन ही मरा नहीं पूरा सारा। जो, जो। सही बात बताए पतोहिया हमार। 2,000 रुपये दे के 1,18,000 रुपये रख लेहेस। का बताई? चला, रुका रहा, हम फोन लगाई, पूछ लेबै। आड़ी बगल बाटेन ना, मकंचुक बेटवा बाटेन वही आड़ी बगल। हम पूछ लेबै, करे बताइए कितना कमात है महीना के। हरे राम हो राम। पतोहिया एक नई खून है, चला करमाई ल्या। नई खून है तोहार सब फाड़ ला, बुढ़ाई जाए हमार कपड़ा लत्ता। हमरऊ आए मौका कभऊ फाड़े के, हमहू बताइब तुमका। चला फाड़ ला। अबहीं कही एक लोटा पानी लेके आओ। अरे बुढ़ऊ नदी गाड़ू आ, न लेके आइब, चल जा। मर जाए तो तुमका सब काइब सपनवा में हम परेशान करब, बताइब न। हरे राम हो राम। वाह, वाह, वाह। नाइस। का हो? कहो नदीगाड़ू, तू खाली ऐसे मोबाइल चलउबा और दिन भर लोखाईगिरी करा, दिन भर हीरो बन के घूमत रहा गाँव भरे में। तोहे कुछ पता बा का होत बा? अरे यार, हीरो लागी त तुहू त हीरोइन लागत हो। हीरो ना, खौरहा कुकुर लागत है। तो बतिया का हो, सीधे सीधे वो बताओ, गरमान होई के था बिदा। गरमान न तो का, तोका देख के हम जुड़ाई का? अरे बात का हो? तू मोटकऊ बाटे ना, मेहरारू लइके ग बाटे कमाए, 6 महीना नहीं होई गवा, बुढ़ऊ भेजे हैं 2,000 रुपल्ली। 6 महीना में 2,000 रुपये भेजे? हाँ, हाँ, 6 महीना में 2,000 रुपल्ली भेजे आए। एक महीना के पगार है उन्हें 20,000 रुपया। हाँ? हाँ। तैं कहाँ से पता लगाए लेही? हम सुनत रहे और कहाँ से पता लगा ले, हम एक जने बताए ने। अब बाबू से गए पैसा मांगे, कहा था, "या देखा हमार जेबो कौनो फाड़ लेहन, रस्तों में गिर गया, बैंकों में छूट गया, हमें पढ़ावत है तोहार बाबू।" अच्छा, अच्छा, अब यहाँ खेती में काहे खट के मरत है और उन्हें 2,000 रुपये दे के यानी चुतिया बनावत है। मरा का करे का है? तू मरा ही, ई खेती मरा, जौन खेती में होते सारा तोहर बाबू ले ले, उहो सब ओकरे नाम कइ दे, आ तू खाली बहेरी के बिया फोरा बस। चला नहीं चलत है, वहाँ बताइब न बुढ़ऊ के हम। जान से दहिजरू के नाती पूछते ना का, माटी दे उन्हें। तहूँ चल हमरे साथे, तहीं पूरा सच्चाई बताइबी। आओ चल। चला। आओ। हम तो तैयार ही है चले बे। आओ, आओ, आओ। चला। बाबू। अरे राम हो राम, का रे बचैया? ये हमेशा जोश में रहा थी। ई कुल का गावत है, वहाँ जे सुने गाँव रिश्तेदार का कहे तब? अरे का भरे? अरे गाना है रे, गाना नाई गाय सकत ही। का बात है यार, आओ, यहाँ आओ बैठ। का कौनो बात होई का रे? तू लागत ना बुढ़ाई में एकदम गड़बड़ाई गए है। कैसन हाफत है तै? पहले हम यही आवा, यहाँ आवा, तू यहाँ आवा। हाँ। यहाँ आवा, यहाँ आवा तू। रुका ना। यहाँ आवा, पहले मैटर पूरा बतावा। हाँ बोल, का बात है? छोटकवा कितना पैसे भेजे से? छोटकवा? हाँ। 2,000 रुपये भेजे था। 2,000 भेजे से? हाँ। और कितना दिन गए होगे के? 6 महीने। 6 महीने से ऊपर हो गया, याद करा। 6 महीना 20 दिन। कुआरे गए बा? हाँ, हाँ। हाँ। वो जब हमने बैठे रहे हम। हाँ। अरे हम तो तरह बैठे रहे। हाँ, पेमेंटवा कितना सुने रहो तू? कितना पेमेंट? 1,20,000। 1,20,000 कुल हो ही गया, तो 2,000 देख बहकाई देस। 1,18,000वा कहाँ गए? 1,20,000। ई सही कहत है रे बचैया। 20,000 पेमेंट के हिसाब से कितना बा ओकर? सही कहत है तै। हाँ। हमें चूतिया बनावत है यहाँ। हाँ, 2,000 दे के 1,18,000 का करेस? जवन ससुर के खियाई पियाई कितना बड़ा करे हा। हाँ, हाँ। हमें चूतिया बनावत हन। हाँ। रुक, एक तो चूतिया बनेला है ये यहाँ, तो बनाई ना तो है चूतिया। अरे का बताई रे पतोहिया, के मेहरारू बाटे ओकर हमार एक बात माना। बोल, का बात है, बोल। मनबे कहब? हाँ बोल, मानब हम तोर बात। ओन अपना चक्कर मुहा परा हन, हाँ। यानी बनावत बिगाड़त हन, पैसा झटक झटक कुछ काम करत हन, अपने नाम जमा करत हन या जमीन लेत हन। हाँ, बम्बई में सुनत ही 2 लाख तक जमीन मिलत, हमहू सुने है बम्बई में। सुने ना है, एकदम हम जानत है। ये हो है? हाँ। वो खटियो बैठ जाई। बैठा, बैठा। बैठ जाई? हरी राम। तब वह जमीनी उमीनी को चक्कर पड़ा है ना, अपना उन बनावत हन। और यहाँ हमने खेती खाई के खाली तो खियावत है। सही कहा तहे रे। अब एक बात कहा था, माना ना, धंग नटैया कस देब तोहार। अरे कस दिन, बोल तई बतिया। हाँ। बोल, हम मानब कहिंगे। मनबे? तही माँ बड़ा बेटवा है, तोर बात ना मानब, केकर मानब? छोटका के मानब? हाँ। जवन छोटका लेके जात है, चाउमीन छोला खियावत है बम्बई में। हाँ, कब्बो मऊ ने खियाए छोला चाउमीन? नहीं। चाउमीनिया छोला से देखा था हाथी होई यहाँ। खियाए हम कैसे ना, पातर हो जाते हैं? एक बार महू कहेस ना पतोहिया, बाऊ जात हे त ले का आया एक गोना। कब्बो ना कहेस ना ऊ? ऊ कहे जात रहे पहले साइकिल उठाए ले। सुना, हम ये कहत हई। हाँ, बोल। मनई के नाय 3 बीघा बटबई करा। हाँ, हाँ। अगर उन 1 बीघा ओहर लिपत हन, तो हर 1 बीघा तू लिपावा हमें। चल, मतलब ठीक बा। लिख दे हमें। चल, ठीक बा, लिख दिया चाही। हाँ। आज कौन दिन है? आज बुध है। बुध है ने? हाँ। बुध। हाँ। बेफर। हे बुढ़ऊ, 420 न करा, सही सही बोले, बताई देता ही। चल, ना बेफर। कहा बेटवा के सामने की लिख देबे, हुआं जाना कानी मारे लागा। सुन बेटा हुआ, बेफर के चल जौन पुरवा कोटवा में, हाँ। वहीं चल तोरे नाम कह देता ही, ओकर सारे छोड़, उ सार बम्बईये में रहे। हाँ, वहीं समझ में आया। उ बम्बई ए बाबू, कुल लिखा। चल तोरे नाम कुल लिख देते, तोरे नाम पतोहिए के नाम लिख देते हैं। मान गए हन बुढ़ऊ, ठीक बा? कुल लिख दें। हाँ, और का? हाँ। ये चाहबे करी। हाँ, वो बनावत है ना पुनः ते तब का? का हमने के मिले का वहीं? नहीं। फ्लैट लेत हन, बतावा। सुन हम हाँ, बोला बाबू। सुन, पतोहिया कह देना। हाँ। इतना गरमा जिन करा करे, नहीं खून है, बाबू के ऊपर चढ़ बैठा थी। गरमावा जिन करा बाबू के ऊपर से। ना ठंडा, बिसलरी के पानी तरह, ना। अब देख बेटउआ, हाँ। तोहने के नाम कह देत ही ने। हाँ। पतोहिए कह दे, प्यार से एकदम बतला करे बाऊ हो। हाँ। ऐसन बात है। हाँ। जाथिया बाजारे, चाउमीन लेत आया। हम देखा तोहें बतावत है, हाँ। और रोडे वाली हमें जमीन चाहे। है वो वाला? हाँ। चल ले ले तो, जवन तोर मन मावे तवन ले लेते। हाँ, चला। जवन यार, तोर मन बैठा आवे। रहती ना, खटियो मैसे जे करता रहत, मचमचाई टूट जाए, समझा? तो चल। बाबू हन, समय निकाले को लिखावे को पगला हे नहीं कहा तही, हे कहा तही, ऐसे कुर्सी उर्सी बैठत हुई, मचमचा कुर्सियो टूट जात। अरे, छत्ती ठे टूटा बा। चला, चला बाबू, चला। चला। का रे बचैया? कुछ ना, कुछ ना, वो मेरा रुए कहाँ, कहाँ बाबू, पता ना बेचारू आज खाए हैं कि ना, कहे पकड़ ले खियाए रे। काटिए नहीं हम। पकड़ ले बचैया। देख, हाँ। तोरे नाम कइ देहे पूरा जमीन उमीन। हाँ। एकदम संभारे रहे। का संभारे रहे? बढ़िया से एकदम देखा करे, जोते बोए बढ़िया से एकदम। और जवन भेज पेपरवा परवा घीचे फुटुइया ना, हाँ। ओका अच्छे से रखे रहे। का बाबू? पेपरवा, जवन पेपरवा फुटुइया घीचे है। ओके का कह जात हो? डॉक्यूमेंट। अरे, उ डॉक्यूमेंट होत, डॉक्यूमेंट। हाँ, चल, उहे जौन डाकू वाकू होत हैं सारेन, उहे रखे रहे। पढ़े लिखे हैं, तब तो समझ में नहीं आवत। डॉक्यूमेंट संभार के रखब। हाँ, उहे डाकू, डाकू, उहे सब कुछ रखे रहे। डाकू नहीं हो बुढ़ऊ, डॉक्यूमेंट। अरे, चल रे पतोहिया, तै तो हमरे ऊपर रोजे गरमात है। ए बाबू, ए देखा पता न के, या, फोन करत हैं छोटकू। हेलो, हाँ बच्ची, फोन करे हैं। 3000 रुपये भेज दे। चल ठीक बा, ठीक बा, हम जात है, तुरंत निकालत है रे बगिया। चल ठीक बा। फिर बहकावत रहा तो हैं। अरे बप्पा हो। बहकावत रहा, फिर मारे 4-5 लाख रुपये हर बार करे से। कहत है? हाँ। 3000 रुपये लगा दे है बाबू खाता में। हाँ, हाँ। हमके चल ठीक बाटे, ले लेबै हम। देखो। हाँ, आपकी लागत ना, पगार एकर 50-60 हजार होई, बस 47,000 मारत है। अबे रे! 3000 में नहीं निपटाई देता। अरे ससुर, जल्दी चला घरा, कब पहुँचब? चली पहले झगड़ू खिया। सुनते गाँव में बड़ा हल्ला बाटे कि झगड़ुआ अपन जमीन अपने बड़का बेटवा के नामे लिख दे बा। चली जवन हऊ, हमारे बड़ा टेंशन होई बा। चलत हई छोटकऊ लगे, उनके छोटके बेटवा लगे फोन करके हम बताई देई, नहीं जान न पाए। हेलो, छोटकऊ, अरे बेटवा, का बताई जाने, तुहरे बाबू कुल जमीनिया लिख देहेन, बड़कू जने, हाँ। अरे हम सही कहत हई, पूरा गाँव अंदोर तू ना जान पाया, पूरा जमीन लिख देहेन, और थोड़ थाड़ एक आध बिस्सा बचा हो ना बताए सकित। अउबे? आवा भाई, तू आवा, लेकिन एक बात बा, हमें जिन बताया कि हम तोहे फोन कइ बताए। हाँ, हाँ, ठीक बा, आया, अब चला आवा। हाँ, ठीक भैया, और बाकी ठीक बा। आजे आवा चाहे काल्हि आवा, लेकिन बचाए, घबरा जिन। आराम आराम, थोड़ा टेंशन ज्यादा जिन, आए के बाद ही समझे, ठीक बा? और सुने, जरूरत जब पड़े तो बताया। चल, अच्छा, रखा। फोन आई का के हो? हाँ, हेलो। हाँ माई। हाँ भैया, कैसे हया? गोड़ लागत है। खुश रहा बेटवा, खुश रहा। और बतावा? ठीक है माई। अच्छा, अच्छा। बाबू मोबइलिया फोन लगावा, कैसन बाबू मोबइलिया स्विच ऑफ रही? हाँ बेटवा, उनमा पैसा वैसा नाई बाटे, ये त का करें? अच्छा, अब हम बाबू से कहवइया रहे, बिहान घरे आवत है, बाबू ना उठाए पाए फोन, मोबाइल उनकर स्विच ऑफ रही। अच्छा। अब हम कहे मइये से बताई देई। अच्छा, अच्छा। अब बिहान सुबेरे ट्रेन पकड़ब हम 10 बजे। चला बेटवा, आवा, 2 साल तोहे गए होई गए। आवा, तनकी घूम टहर जा, और बतावा कैसे दुलहिन बाटिन? दुलहिनियो ठीक है, सब ठीक बा। अच्छा, अच्छा। खाना वाना खाऊ माई? हाँ बेटवा, खाए। तब आवा, बाटा भले ना? हाँ, हाँ, भले है। हाँ, तब खूब कमाया उमाया ना, पैसा वैसा लेके आया। ठीक बा। रखी तब? रखा। तुमका ई सवाल कहो ए। कहो। कहत ही। अरे ससुर, जमीनिया जायदाद तो अपने नाम करवा ले। करे। ई कहत ही कि घरवो अपने नाम करवा के नहीं। अरे, ओकर पहिले फार्म भराई के रहा। पेशाब करे में एकदम हाँ, वो काम तमाम हो गया। चालाक है इंसान। अरे राम हो राम। कैसन बाबू बड़ा छपटिया थन। अरे बचैया, का बताई रे? अरे लाज शरम बा तनके, उठ जा तू ने, बाबू आए हैं। उठ ना सकत हूँ। आओ बाबू, बोला, बोला, का, कैसन बड़ा घबरान लागत है? अरे रे बचैया, पेशाब करत रहे जाने। हाँ। सारे आफत मचाए देहन, देख। छा दा छोटका फोन कइ देहे, ओका पता त ना चल गवा बा। अरे बप्पा हो बप्पा। छा दाई? छा दा देखत है। हमहू के लागत कौनो भनक लग का? कौनो सारन गाँव देश वाले हमरे ना, हाँ। देख के सारन जलत हैं हमें। अरे पहले हम उन्हें सारन करे होहिन। हम जानत नाई है। हाँ बाबू, छह दाई ना, 12 दाई मारे बा, तू पगलान है, कल मोबाइल स्विच ऑफ करा। अरे बप्पा हो। आवत कि ना करे? अरे कर बचैया, कर जल्दी कर रे। पेशाब करत है, टिली लिलिन, टिली लिलिन करत रहा, सरवा होता ही जा रहा। हले, तू धरा बाबू, वहाँ फिर दबाए उबाए कतौ उनकर न खुल जाए। पहले उनसे हिसाब किताब कर बाबू से, का मैटर बा? अरे बाबा। मैटर कुछ ना समझ में आइन बाबू। अरे भैया, अरे सरवा कैसे हूँ? अरे चला तू हाफा जिन अब। चला, चल हटा, हम कुल स्विच ऑफ कर दूँ, का मतलब बा, चल हट ले। अरे बप्पा, जा, हम ही बोला रहा है ना। ठीक बा बताई। अरे राम हो राम, अरे सरवा छोटका देख ले, पेशाब करे में आफत मचा दे सरवा, लुंगी टुंगी त नाई खराब भरे। टिली लिलिन, टिली लिलिन करता है सरवा। चला जाए भाई, बच गे, लुंगी नाई खराब भा हा। अरे बप्पा हो, हरे राम हो राम। The next day. अरे कैसन इतना धीरे धीरे आवत है रे? ट्रेनिया में चाट पकौड़ा ज्यादा मार ले है का, छोला समोसा? जितना खियाए ना उतना ताना मारत है। चला अच्छा। आओ, चौमिनिया खाए खाए मोटाई गए एकदम, देखत है। बाबू, ए बाबू, बाबू। अरे सरवा, का बताई, सपना में सरवा आवत है छोटका बेटउआ। अरे बप्पा हो, परेशान करना है बा। ए बाबू, बाबू। हरे राम हो राम, कहाँ गए रे पतोहिया? सपना में ना आवत है, ये खड़ा है यहाँ। भूत, भूत। भूत ना है। अरे बताइए, ते कैसे परगट हो गए रे? हम साक्षात तोहार बेटवा है हम। कहाँ? यह भाई बम्बई से जवन हो ट्रेनिया छोड़े समय। रुको रहो, रुको रहो, रुको रहो। अब भाई उतरे ट्रेनिया से, ये पहुँचते है। हाँ रे छोटका, कब आए हा? ये उतरे है भाई के। अच्छा, कब बड़िए पकड़े रहे? कल यहाँ समोहा पकड़े रहे। अच्छा, अच्छा, और सब बढ़िया बा ना? हाँ, कुल ठीक बा। तू ठीक है ना? है, ये हमार पतोहिया रही? हाँ, पतोहिया, पतोआ तोहार। आवा, आवा, इहर आवा। आवा, नहीं तो अच्छा हुई जा। माई कहाँ बाटे? अरे, हुई घास छोलत है रे। का बताई, एकदम जीव कांपत है। बाऊ? हाँ, बोल रे। माई कहाँ बा? अरे, हुई होए, देख, खेते ओते में होए कतौ। चली, माई से मिल लेई। अच्छा, जो देख। चला हो। जो देख ससुर, का बताई, सरवा कहाँ से परगट होई गई। ए भैया, कहाँ हो? घरे में ना रहा एक बार, चला। माई से मिले जात रहे। कहाँ जात यहाँ? घर में जात है यार, कहाँ जात? निकल ला पतली गली से, जौने गली से, वही गली से निकल ला। ए, तू नहीं निकारा, हमें नहीं निकारा था। हाँ, चला। कैसन भैया निकारा था जवान हो? अरे, 2 साल हमार बेटवा कैसन बहरियावत है? अरे इनकर का हव ई? कुल हमने खाओ, हटे जाओ। बप्पा हो बप्पा, का महाभारत होत है ये? यहाँ आवा, यहाँ आवा, देखत है? हाँ, हे बूढ़ा, वहीं रहा तू। का बात है? ये देखत है, घर में घुसा जात हन। का रे? का बात है, बोल? बाबू, हमें घर में ना जाए देथन भैया। काहे जाए दे तुमका ससुर? जहाँ तू 1 लाख रुपया कमात है, वो हमें सब का देखबा? 2000 कुल्ली भेज के हमें सब कोठा कट रहा। जा अपने निकरा। जा, हट जा, हट जा। हटाओ। चला, तू माया निकला, चला, निकला। पतली गली से फुटला, चला। तोहार सबकी घर दुआर ना, घर दुआर कुल हमने कहो, जहाँ बनाए है वहीं जा। खबरदार से, हमरे बेटवा के आज तोहे पैदा के, उहो पैदा के है, उ काहे के ना रहे केथा बिना? कुल बाबू हमने नाम लिख दे हैं, सही बताओ तो बाबू, लिखे है कि ना लिखे है? ए बूढ़ा, हम इन्हें कुल नाम लिख दे है। अरे हमरे बप्पा हो, अरे दहिजरा पूत कहिया ऐसन कइ देहेस हो, हमें ना कुछ पता रहा। सुना, तोहार बेटवा ना, जहाँ मकनसुख बेटवा से पूछे रहे, कहत हन भैया, दादा हो, कमात हन 1,20,000 रुपये कमात हन, ऐसे कुछ कमात हन। अरे राम हो राम, तोहने लइके उड़त जमत रहा, हम ना जानत रहे बुढ़वा के लेके कहाँ जात है। भैया, रोडे वाली जमीन कुल हमने के नाम बा, घर दुआर हमने के नाम बा। भैया, जा तोहे जा राय रखा, अपन जौन कमाया है उतने में बनावा। बाबू, निकारा नहीं, सबका हटावा। जा, जा, अरे तू सब जा। बाप रे बाप। चला निकला, चला। अरे बुढ़वा दहिजरा पूत बिचवई बिचवई खोआ कूट देहेस, हमें पता ना है, हमरे बेटवा के जिंदगी बर्बाद कर देहेस। हे बूढ़ा हे, सही करे हैं बुढ़ऊ, समझू का? ऐसे करे के चाही, नहीं का करबू? हमार मन से तू हम बहरे बिया फोरब का? ये दोनों जने? यार, यहाँ ऐसा मनवा से बतियावा। जाई बहरे बिया फोरी, दोनों जने निकल जाई घरे से। इन्हीं के लगे रहा राज करा। तोहई के पैदा केहे रहे, इन्हीं के पैदा केहे रहे, उन्हन के ना पैदा केहे रहे। हमार मनसेधू बेचारा खटत खटत कितना दुबराई के बाय, का नाई देखत या। ए, दोनों जने हाथी साँड़ होई चला जाता है। हमहू। तो तोहू जात गा होता, कमात गा होता, घरा दुआरवा छोड़ देहे होता। ए बाबू, हाँ। का जवन 10 लाख कमाए हन, उहिम जाए बनावा अपन। जो जहाँ तक बम्बई में रहत रहे, वहीं जो तई अपन लेके रहो। सुना बाबू, जितना हम कमात रहे, कुल तुही के देत रहे। अरे, तू हमें उठा करत रहा, हमें पता तू कितना देत रहा हमें। बाबू सही कहत है, तोहार कसम, जितना कमाए कुल तुही के देहे, दूसरे के ना देहे हम। चुप, एकदम चुप। अबे हमें जिए ससुर नाती है, अबे हमें पोता पोती खेलावे बाटे, हमें बाहर मार डालत है तू। त हमार बात ना मनबे तू ने? कैसन हम मान ले रे सारे, तो 2000 कुल्ली कमात रहे, हाँ? कैसन मान ले हम? बाबू जब हैं से हम गए, हाँ। बम्बई पहुँचे। खाते में साला सब बंदी पड़ चुका है, कोई हेल्पर ही नहीं मिल रहा है, मशीन मेरी कैसे चलेंगी, बहुत टेंशन हो गया है। हे साहेब। हाँ, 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 भैया, वाह। हमें काम चाहत रहा। काम चाहत रहा? हाँ। काम हम कुछ सीखे है? ना, ये काम सीखे ना, ये हेल्पर है एकदम, अबे सीखे सोचत है। अच्छा, अच्छा। देखा, हमरे के यहाँ एम्ब्रॉयडरी मशीन चलत है, तू चलइबे, 4000 रुपये तोहे मिले, तू हेल्परी करबे, जब कारीगर होई जाबे, तोहार पगार बढ़ जाई, हर साल 1-1 हजार रुपये बढ़ी। चला ठीक साहेब, चली तब। हाँ, जा, मन लगा के करे, जा। ठीक बा, एकदम मन लगा के हम कारीगर बने चाहित है। ठीक बा, जा, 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 करा मन लगा। चला साहेब, चलत है। चला। अरे बच्चा, हम तो तोहरे साथे हम तो अनर्थ कइ दे रहे, का बताई, वहीं हम भरम में से निकरे हा। अरे बप्पा हो। तो अरे झूठ बच्ची। फूट बताई देस तो मान गया। अरे बच्ची, कहाँ चुप जात रहे है? एकदम तय बोले जिन। तो का पहले कहीं बता। लेबा तू? चुप रहे, जौन तोरे नाम को रहे, चल, निक नाम को चल। ज्यादा गुस्साया जिन, लेके अपने बेटवा के राह को रहा ना, निकर जा। काहे ना गुस्सा तो का हम? काहे ना गुस्सा? हमरे कुल नाम होई बा, करबा तू का? जा अपने बेटवा के लेके ए, करा। बाबू के ठेला जिन, ई का कोई गलत काम करता है तू? ए बच्चा, जा, देख ले बूढ़ा। जा। भीतरे, भीतरे खोआ कूटी। जा, भागा यहाँ, सट गया तो। देखा। बाबू देखत है। ठेल नहीं सबके। देख ले बूढ़ा। नहीं पकड़, उन्हें निकल। देख ला, ये खातिन कहत रहे। जा, विदाई कर। देख ले बाबू। ये बेटवा ना। देखा, देखा। बप्पा हो। केहू के ना है। भीतरे, भीतरे बनाई बिगाड़ दी है। भाग जा। हे हो। हाँ हो। अब देखा, इतना बड़ा घर पाई गए हमने, अब चला ऐश करा जाए। और का, अब तो राजा क जिंदगी जियब, आराम से फैला के चाहे जैसे सोच है, बुढ़ऊ जैसे जात रहा, बैठा। नाम लिखे है। वही तो, देखा हाँ। तो नहीं हिम्मत। चला। तुरंते तनी से उन्हें लोलो पोचो करे में घुस गया उनकरे कहती। हाँ।